या तो ई घर में हम रहब चाहे मोटका, दुनो जानी संगे ना रही। हमके का पता कि मोटका हमरे साथ ई नियर करिहाँ। हमार फ्रिज आ साड़ी, कूलर कुल चुरा ले गई। मोटकनो कहत रहनी कि कूलरवा फ्रिजवा दे दा, हम ना जानत रहनी कि उ ले लिहाँ त ना दिहाँ। इन्हें सासू अम्मा हार कंगन दी रही। हम ना जानी कि मोटकनो ए नियर हई और आके कहत ही कि दे दिया, हम रख लेई, नहीं तो नंदिया कुल ले लिहाँ, चुरा लिहाँ। हम अपन कुल गहना जेवर दे देहनी मोटकनो के रखे के। हम ना जानत रहनी कि मोटकनो ए नियर हई, हमरे संगे चाल चलत हई। ई का कहत हो भौजी? कुल अपन हार जेवर दे देहलू मोटकना के? तब तो तू पाई भयू, दिहा नहीं अबू। हमार सब तोके चोर नजर आवत रहने जा, जो दे देहलू उनके। अरे नैका का देखो, कुल उगिल देहनी नंदियन के समानवा। अब का होई दादा? अरे हम का जानी बच्ची लोगन, हम तो जानी कि मोटका सहिए कहत हई। हम तो अभी नया नया आइल हई, उ बहुत ज्यादा दिन से रहत रही, तो हमके कुछ पतो भी तो ना रहे। आज तक कैसे भी करके अपन हार जेवर मांग के ही रहब। हम का कहत हई कि मामला बहुत सही है, दोनों जने की तरह से चढ़ा दे, पटका पटकी हो जाए, फिर तो मजा ही आ जाई। हाँ चंपा, सही बात है। अबे देखा ना हम मोटकनवा कौन गति करवावत हई। भौजी, ई समझ ला कि तोहार हार जेवर अब मिली नहीं। उ मोटकनो बेच उच के खा गल है कि तोहार रखे हुई अभी तक। हाँ, दोनों बैठ के चढ़ा रहल हैं बड़की जीजी के खिलाफ। बड़की जीजी के बताही के पड़ी, नहीं तो बाद में बतियाई तो उनके विश्वासे ना होई। रह जा लोगन, हमहू तनी अपन बड़की जीजी के बता लई, वो अपने काने सुन लिहाँ तो विश्वास हो जाई। क्यों जीजी कम ना है, वो देखे नी, जौन पलरा बहुत भारी रहेला, उधरे हो जानी। बिना पेनी के लोटा नियर तो रहे नी, जनी यहाँ फायदा देखिए उन्हें लुढ़क जाइया। भौजी, तो अब गहना ना मिली नहीं। ऐसे कैसे ना दिहाँ? उहो केनो बेचे वाला चीज रहे, जो बेच के खाए पी गलियाँ। अरे अगर ना दिहाँ तो घरवा से निकलवाई देब। ज्यादा चालाकी कोशिश करिहाँ तो चोरी के इल्जाम लगा देब मोटकनों के, आ जेल में बंद करवाई देब। अरे बड़की जीजी, हम तो कहत ही कि इनके हार गहना कुल दे दियो, नहीं तो अबे जेली में डलवा दिहाँ तो का करे के हमन का? तोहरी बिना तो हमन के अच्छा भी ना लगी। घुघुटा हो, ढेर दिमाग देबू, चुप ना रहे के हो। हम इनका गहना जेवर लिए हैं, का सबूत है इनके पास कि हम गहना जेवर लिए हैं? तोहरा सबसे पूछिया तो कह दिया हम ना जानती, हम का जानी कैसन हार कंगना, कैसन गहना जेवर। बड़की जीजी, हमन सब तोहरे साथे हई। नहीं काटे का, तू अपन गहना जेवर हमके दे लेलू, का सबूत है कि तू हमके देले रहलू, जो जेल भेजवा देबू? हाथी की चोरी के इल्जाम लगा देब, हमके देले ही ना हई। ए मोटको हथियो, ना दिले रहनी अपन हार कंगन जेवर कुल। ने कही रही कि दे दाने त नंदिया कुल चुरा लिहाँ, उहे अपन गहना जेवर। और देवरनिया दुनो, जौन तोहार चमचा ही, उहो साथ में रही दुनो जानी। लियो कि दिए रहे कि ना दिए रहे अपना गहना जेवर। दूध के दूध और पानी के पानी साफ साफ समझ में आ जाई। चल का दखिनाही, ये अपन हार जेवर देले रही, तो हम सब देखी रही, बता तो तनी। कैसन गहना जेवर हार कंगन बड़की जीजी, हमार सब तो देखी ना रही। और न त का, हम सब का जानी हार कंगन जेवर के बारे में। दी रही, ये तो पूछ ले बड़की जीजी। कोनो हथियो, हमार गहना जेवर कुल जल्दी से लाके दे दियो। तो इन्हें तोके पटक के मारब, हाथ गोड़ तोड़ देब, हमें अभी जानत नहीं खू। कटैका, काहे तू हमके मार देबू? हम तो तोसे कमजोर हई, हम तो तोके मारी ना पाई। यही बात पे आओ देख लियो कि एकर हाथ गोड़ टूटत है। लागत है ऐसे कहला पे अब तू देबू नहीं। तो आई के पड़ी मोटकन हथियो लागत है अब। मोटकन हथियो अब समझ में आई। ना जानी घर में रह के अभी तक इन्हन लोग के खाना ना बनल। अब लगत है चल के देखही के पड़ी कि का होत हवे। गहना जेवर देबू कि नहीं देबू? देलू तो हम तोके इहे मारी डालब। हमें तू अपने से कमजोर समझत नहीं का टैका? जाने तोहर हार कंगन। कमजोर मत समझा, हमें अभी तू का जानते हो? अरे हमके कोई बचाए, अरे हमके बचा बेटी, बचा अम्मा, बचा। कि जीजी, बढ़िया से तनी गदगदाई दिहा, ताकि इनके याद आ जाई, जौन होई जौन बाद में देखल जाई। टाइम हो गइल, हम सोचनी कि चल के तनी खाना खा ली, तो यहाँ महाभारत होत बा। अरे छोड़ दा मोटकनो, छोड़ दा, हमर केनो हार जेवर ना ले लेहू, छोड़ दा मोटकनो। ई तो आज देखी लिहल जा कि केकर हाथ गोड़ टूटत है।